देखा भैया, हमसे काम वाम ना कर, जानता, हमसे अलगाव चाही, जानता है, अलगाउझी। अब है अलगाउझी करा ससुर, बियाह शादी नाहीं भा, अलगाउझी केकरे कहे में बाटे रे? लुअठा के साथे घूमत है गाँव में, दारू गांजा पिए लगा है तू। ज्यादा बोलता है भैया। हमार से अलगौझी कर, जानता, ना त हम मामा की चला जाब, जानता है, जब हुआँ हमार शादी बियाह हुए, बाँट जाबे, तब हम अपन जगह जमीन ले लेबे, ठीक है? जानता हो दीदी, तोहका भले सुख न होय, तू सुख भले ना पावत हो, लेकिन हमार त भैया चानी न कटत बा, सुख ही सुख बा। एक्के हमार नंद बाटे ने, उ करत रहत है, ओकर जौने चीज कह देत है ना, तौने करत रहत कुल काम। गोबर काढ़त, हमार लुगा धोवत है, बर्तन माजत, बनवत खियावत ही, और कहू दर खाना पानी देत ही। तोरे जीजा बाटे न, वो परदेस ही रहत है, उनसे कौनो मतलब नाहीं रहत है। उ एक हमार देवर बाटे, ओका हम डेराबे नाहीं करी। वो ओनहु के जौने चीज कह देत, वो करत रहत है। हाँ, और का, सुखे में तो बटबे की, हमें बहुत आराम बाटे। हमें दर खाना, दर पानी मिले जात बाटे, और का चाही? ऐसो आराम से रहत ही आपन नहाए धोए के। या बाटे मा नंदिये बात मांजत बा, जितना कहित लेकिन उतना ही करत है। मूड़ा मीजत है, हमार गोड़ा दबावत है, और का जत बार बान्हत है, कुल करत है। काम आई ठक, तू अपन काम करा, समझ गया हूँ? हमें बतियात है तो बतियाई दे। भैया का तोहका अच्छे से कुटाई तो मोटका भैंसियो जान पसंद रोज खात हूँ, हमसे काम करवावत हूँ ना, तात पूरा पगलई झाल नहीं भाई। हम तोरे भैया के ना डेरात ही जानू। ना डेराई गई। अरे वैसे बहिनी बोलत हिन, जानता हूँ दीदी, वैसे बोलत हिन, लेकिन कमो कुल करत है, डरात हिन, उ तो तोहका सुनावत होई शायद। हाँ। सुनावत है तब ज्यादा बोलता ही नहीं। ज्यादा बोले जिन, बताई देता ही है। चाहे चाहे कुकुरियन के ने करत हाथ डलावा। अब यहाँ गोबर काढ़े के, समझ गया कि नहीं? नाश्ता हमें बनवे के बाटे, पराठा चाहे। चपाई दे जो नाश्ता बनाऊबू। अच्छा ठीक है दीदी, रखा तो इनसे हम बात कर ले, तो बतावत ही, रखा। का कहता हुआ, नाश्ता ना बनाबू तू? ना बनाब, का कर लेबी? भैया का तोहका कुटाई दे। हाँ, तोहरा भाई के हम डरात नाहीं है, समझ गयो कि नाहीं? हमें घर के मालकिन है, जवन जितना कहा उतना करे के पड़े। घर के मालकिन नहीं, बड़की घर के मालकिन नहीं, हमका जाए दो ना तक ही फोड़ दे। फोड़बू? तोहरा फरवाई लाग बा, फोड़ा ची। चुनकी के उचाल लेब हम, नाहीं बर्तन ले जाए धई के, गोबर काढ़ के, और का कहते हमें बदे नाश्ता बनाई दे। हमसे बोले जी नाश्ता वास्ता ना बनाओ। ना बना रहे ना, छोटकी उचारू लेब, आवत ही थे, हम बताई थे। वो भी एकदम काम करत करत हम एक भौजाई आई है ने, ओकरे पता ना सुझात ना का करी का। का हुआ बिट्टी? हम काम वाम ना करब भौजी, हमका स्कूल में ना जाते थे न, ऊपर से कामो करवावत ही। आजो ना जाए दीहिन? और का, कुकुरिया वही रास्ता में खड़ी हो जात है जब हम जात ही। अरे तू जो झोलवा लेके भाग लेकर आरी वारी कहीं ना। भागत ही, वही रास्ता में खड़ी हो जात है। अरे का बताई दे तो हमहू दिने भर कमो खटावत रहत हनी, हरी करा वहरी करा, खेते में कई का, फिर घरे गोबर सोबर कुल काढ़ा ही कुल हमहू लगाए रहत हनी। बड़का भैया इनकर मन बढ़ाए हन हैं। मान इनकर बढ़ी एकदम जन जौन भौजाई एक जमाने में मिल जाता है ना, केथऊ ला केथऊ सहूर ना है, बस घरे मोलरी रहे टांग फैलाए फैलाए और कौनो सहूर ना है ओकर सब पास। बड़का भैया का आवे दात फैसला होए के रहे। हाँ बिट्टी, समो फोनो करे रहन, कहे ना आओ 2-4 दिन में आई जाब, देखा कब लाई जात है। और अब की दाई फैसला नहीं, सब खोई जाए, भौजी खोई जाए, ना हो हमारा सब फैसला हो जाए सब। करेठा माई है, रोज बैठ खात हिन और हमका साथ पढ़े में ना जाए देती। अरे तो गोबर गणेश खुदे उनका सहूर कबो पढ़े गए नहीं हो स्कूल, उनका माई बाप सिखाए नहीं पढ़े जाए। और का? हाँ, ठीक भाई, हम जात ही ने। हाँ, तू जा, हम एक और डाल जाते भैंसी के। जवन जवन भौजाई मिली है, इनका देख एक दिन मना कहत ना, लतियाए दे ठीक होई बाटे ना, ना हो, और लतियाए दे सही हो जाही ये। कुल हमारे करे के पड़ता है। A double P L E apple, B A double L ball, C A T cat और D O G। अरे हे कुकुरिया, बैठी हो, पत्थर न बाचई, मटराइन बने बैठी हो, हाँ? कैस भौजी, एका पथन्ना कैस कहत हुआ? हाँ, वह परवचन कहे बैठी हो पत्थर न लेके। गोबरा काढ़ी तई, तो का कह रहे गोबरा काढ़े के? एका करियनिया के एको दिन जहर दे दी, मर जाए। का उधरिए मुँह ना कइके बचत हुआ? कुछ ना भौजी, तो का कुछ ना कहत ही। हाँ, तो जा गोबर काढ़ा। जात ही काढ़ी थी, अपना मास्टराइन बन के बैठी रहबो, गोबर छाप के। जबान जिन चलाओ, समझ गए कि नहीं? जबान जिन चलाओ, जात ही। हट, चलिन जाओ। बैठी हैं, बड़की मास्टराइन बनाई। एमे पता न काउ छपा बाटे, गीद, कौआ, कुकुर, बिलियार। यहाँ देखा मनई छपा बा, गोजर, कीरा, बीछी। हैं? एका लइके बैठी हैं, पता न काउ पढ़ाई। हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। भैया, तू आई हाँ, आई गए। भैया नमस्ते। हाँ, ठीक बा, चल, बस कर, बस। कहाँ जात है तोहन? पता भैया ना, भौजी हमका सब बहुत सतावत हिन और हमसे सब काम करावत हिन, हमका पढ़े में ना भेजतीन। भैया जानता, हम जाते घास छोले। घास छोले जाते, वो का करत हइन? अरे। ओ बैठ के मोबाइल देखत हइन। अरे, इतना मन बढ़ाई बाटिन हरामजादी हो ये, इनका बतावत ही है। तो चल घरे। भैया, हमसे घरे ना जाब ना, भौजी हमका साथ मारिहीं। देखा भैया, उनकर सब काम हमसे करते देखत, हम जाते घास छोले, अब गोबर वो कुल फेंकी था महीन। ऐश करत बाटिन बैठ के, इनका ऐश कराओ, तोहका से फोन के हमें नहीं बतावे के। भैया, भौजी खूब मारा, खूब। अब्बे लतियाओ इनका, मारा भूसी उज्जर कइ देबे हम। तो भैया चल, हम चल छोल के जाओ, घसी तमा आओ बा। चल ठीक बाटे, जा जल्दी आए तो है ना। हाँ, ठीक है। हाँ, जा। माई, तू रच्चो टेंशन जिन ला, समझ ले, तोहरे बिटिया के ना सुख ही सुख बा। एक नंद बाटे, ऊ करत रहत है, जौने कही तो ऊ करत रहत है, ऊ देवरवा बाटे, एक ही ऊ करत रहत है। ऊ तो जना तोहरे दम दुख बाटेन, परदेस कमात हैं, पैसा कौड़ी भेजत रहत है, ना में कौनो टेंशन नाई ने, खाना पानी बराबर मिले जात रहत, जानू। हाँ, अरे हमार नसीब बहुत अच्छा रहा, जौन ई घर चल गया है। ए? का हुआ? अरे आई गया तू? फोन काट पहले। हम आई रखा था ही जानू। हाँ, अरे हम का ई सुनत बाटी, तै जवन है हमरे भाई बहनी से काम करावत है ये, और बैठ के अपना मजा करत बाटू है। तो काहे ना मजा करी? मार खेद देब, चली जेबू नैहरे, जवन हमरे भाई बहनी से काम कराबू तू। तोरे भाई बहनी के हम ठेका ली नहीं बैठा खियावे के नाते। नाही, तू आए के जवन राज करबू हो। तो राज ना करी। बहन हमार स्कूल ना जात बाटे, कहत बाटे हमें पढ़ाई ना भेजत है, नहीं पढ़े लिखे न तो कैसे आगे बढ़े, उ बियाह शादी कैसे होए? तो बियाह शादी वैसे होइ जाए, जाने तोहर बहिन बिहन पढ़ाई लिखाई देबा, तोहर बहिन नहीं आई, तोहर घर दुआर देखाई। और तो अपने भाई बदे ज्यादा मोहाता है ना, तोहर भाई के बियाह शादी होइ जाए ना, वो न पूछी, समझ गया? नहीं ना पूछी, बतावत हूँ है। तो ज्यादा बोला जिन, बताई देता अपने भाई कोरी बहिनी कोरी होइ गए हो। हम जितना कहते उतना करे ना, तू काम उसका देब करबा। कैसा हमें काम उसका देबू? हाँ, तो और का? हम केहू के ठेका ना लेने बैठे खियावे की। तो लेकिन इतना काम ना करावे चाहिए ना, दिन रात काम खटावत हुआ, बताए ना। अरे तू मूर्खा, यहाँ आजकल के जाना था भाई ऐसी ना है ना, जेठ बर जे रहत ना, उ घर के पूरा जिम्मेदारी लिए रहत है। जब छोटे भाई के बियाह शादी हो जात ना, पूछते नाई, अपन कमाई अपने ही रखत हैं। मेहरा जाने तू खेत देख, बने के ना खियाए तोहका। ऐसन भाई थोड़ी हमारे पास है। नाई, तू जाना था अपने भाई के। आई यहाँ। चला, अच्छा, ठीक बाटे, काम करत हन, ठीक बाटे। हम सोची, मतलब, सही कहत हुआ ना, बाद में ज्यादा छूट दे देबे तो जान ला अलगाई। हाँ, शांत रह, जवन करत हन, कराई दे चुप मार के। और वो मत ताम झाम जिन करा करा ज्यादा। चल, अच्छा, चल जाए अंदर, हमरे भूख लगा बाटे, खाना ना खाई, आराम हाँ, जितना कहत हो उतना की है। हाँ, ठीक भला, एमे मिठाई उठाई बाटे, उन्हन तब देहू जिन, पूरा धइल तोहन खाओ अकेले। हाँ, ठीक है, चला आवा। एकदम मजा आई खाना खाए में, घरे खाना के स्वाद ही अलग आई है। शहर में ससुर का एक पेट ही नाहीं भरत। भैया, भौजी के मारा खूब अच्छे से। अब हाँ, मारा भौजी बहुत अच्छे से। नाहीं मारा का अच्छे से? अब हाँ, तोहका से लती अब हम करे तोहन कि जब काम धाम कहत है करे खातिर, काहे ना करते तोहन काम? अरे, हम तो कहित भैया, मैं सब है। काम करत हा ससुर, जवान लड़ाऊ बा। भौजाई तोहार बड़ी भौजाई है नहीं, तू सब आई है काम न करे जाबा तो ओकर ही काम बतावत है। अरे भैया, तू यार उल्टा ही बोलत है, हमारे से पूरा काम करते, तू यार उनकर ऊपर उठा हो गया है, लोभ गया है। हाँ भौजी, इनका कुछ समझाए हैं, ये भी तो ये बोलत है ना। ए, ज्यादा बोल जिन, कहते टिटहरी ऐसा हुआ, पढ़े लिख के कोनो फायदा बा ना, घरे सारा काम करत जा, तू सब दुइ जने, ठीक बा? हमसे काम ना करब। घरे के सारा काम करत जा, हमसे रोज खाना करी थी, करे ठमा एक थाली खा के सोवत इनको लिए। देखा भैया, हमसे काम वाम ना कर, जानता, हमसे अलगाव चाहिए, जानता है, अलगाव जी। अब है अलगाव जी करा, ससुर बियाह शादी नाहीं भा, अलगाव जी केकरे कहे में बाटे रे? लुअठा के साथे घूमत है गाँव में, दारू गांजा पिए लगा है तो। ज्यादा बोलता है भैया। हमार तो अलगौजी का जानता ना, हम मामा की चला जाब जानता, जब हुआँ हमार शादी बियाह हुए बांट जाबे, तब हम अपन जगह जमीन ले लेबे, ठीक है? जगह जमीन एक ना मिले तोहका सबे के, एक ना मिले जगह जमीन, चाहे मामा खिए रहा, चाहे मौसी खिए, चाहे फुआ खिए रहा, हमसे नहीं मतलब बा। अब मेहरारू समझे जवान बिल्कुल कत्ता जिन लड़ाव जाए तू सब। जा भाई, तो यार तुम्हें नीचे हो गया, मेहरारू को तू गुलाम करता है, गुलामी। ज्यादा बोलबा ससुर भाई, इटवा से ना मारब कपार फाड़ जाता है। अपने भाई के मारे शर्म नहीं, अच्छी भैया चला हमसे। जा, हाँ, जा। आई हुआ बेटी, नहीं भरे का तो हम बोलता हुआ। देखा। भौजाई है, काम सिखात बाटे, सीखे के नाई? काम सिखात है इनका रे ठमाई। एक थरी रोज खाक लग बैठी रही। देखा, बहिनी के पढ़ाऊ ना जाए, तो वही कुल काम धाम करावत हिन, जौन की पढ़ाई जाए के चाहिए भाई। हाँ, पढ़ के कलेक्टर बन जा जाबा तू सब, तीर मार देबा, IAS, PCS हो जा जाबा। ना, ये तू सोचता ना मारे तीर और। आई है। हम तो सोचे रहे डॉक्टर बना, भूखो ना बना। बन पाऊँ। कुछ ना बन पाबू तू, सब घरे गोबर काढ़ा, ना काढ़े को जा मामा की, मौसी की है, चाहे जहाँ रहा। और यहाँ तोहार सब ना एक नवा हिस्सा ना मिले। बाबू माई मर गए हैं तो उसी हमसे ना मतलब बाटे है। अरे हमरे नाम बा जमीन, तोहरो नाम, सब नाम बा, बिट्टू नाम बाटे, उहो ले, हमहू लेबे जानता है। मामा की जाते हमार शादी बियाह हो जाए, हम आउब फिर अपन जमीन लेब। आवा लेवाउब तोहका सबे हम जमीन देब। चल हमसे कपड़ा पहन चल जाए, जाए दे इनका। मेहरारू गुलाम हो गया है, छी। ज्यादा बोला जिन, जा, जा यहाँ जा। हटा यार, तोहर जिंदगी में थू बट, हटा। हट जा, हट जा ससुर, हमसे बकवास जिन करा। हाँ, बकवास जिन करा। भाग यहाँ से। मेहरारू हमार इतना निक बाटे, इनके से ससुर हम जवन है हिस्सा देबइ, आवा देवाउब तोहका से हिस्सा। जाता बिहाने तहसील पूरे गोचवा लेब अपने नाम, लेबा बड़का हिस्सा तू सब। कहाँ गऊ? कहाँ गऊ, अबू? का हुआ है? देखा, उन्हन आयन है, घास ओस छोल के अपन आयन है। आए के बाद हम खाना खात रहे, बकवास कहेन हमसे। और जो उनका से खेद दे, कहन जाते ही मामा खी, हम कहे जा, मामा खी जा, चाहे मौसी खी जा, हमसे नहीं मतलब बा। अरे, बहुत अच्छा किहे करेजा, जौन खेद दिहा। हाँ। ना तो ई कपारे पे चुरत रहते हैं दोनों, जो कि बियाह शादी करे के रहा, ओइसे तो हमार खर्चा बच गया। सुना, अब जानता हूँ, बिहान सवेरे चल जाओ तहसील में, कुछ पैसे वैसे दे के ना, पूरे जगह जमीन अपने नाम कराए लेवे जाए हो, जौने कहन जाते बियाह कइ के फिर जगह होए अपने नाम ना, कुछ ना होए। पहले अपने से कराए लेबे, जब अइहैं तो बाद में केस ओस कइ देबे, सही होइ जइहैं, घाय जइहैं। अरे कुछ ना हो, जब तू अपने नाम कराए लेबा। हाँ। और का, अपन से एक मौजे मौज रहे जाना, जौन पैसे कौड़ी रहे बचत रहे। और का, अब जानता हूँ, जब खेत बारी अपने नाम होइ जाए, वही में 10 बिस्सा बेच देबे, नौकर चाकर लगवा लेबे, घरे काम धाम करिहे, अपने से एकदम मौज किए जाए, हम शहर परदेस ना जाबे। हाँ, ठीक है, घरे रहबा, ठीक रहे, काम वाम करबा। चला, चला, ठीक, चला, अंदर चल जाए।